हेलो भैया, नमस्कार। आज हम आपका अपने नए ब्लॉग में ई बतावे चाहते भैया, हम लोग जाते अपने भांजे के बराती में। देखा भैया, हम सबे के के तैयार रही। दीपक हन भैया, देखा हमरे उनके बगल, हाँ भैया दरोगा जी, और उनके बीच में देखा भैया जौन पंकज है, मैं वीडियो में काम करे तो उनके भैया हैं। भैया लगा, छोट लगा हो, भैया लगा। और वह देखा भैया हमरे घरे से मलकिन हमरे आवत यहाँ हुआ। और जौन पीछे खड़ा है देखा भैया हमरे दोनों भाई हैं, एक वो पवन है ना, एक वो सबसे पीछे छोट रहन, देखा डरात रहती, मोबाइल से भी बहुत दूर रहती। हाँ भैया, हम लोग आज दरोगा गाड़ी ना आए बा, हेबरे बाइक से जाते हैं। हाँ, चलते भैया, भांजे के पहुँचब तो आगे का जौन सीन है, जौन आगे आपको दिखाऊंगा। बाय। लो भैया, अब हम लोग भैया महुआ में आ गए पेट्रोल भरावे। देखा, दरोगा जी गाड़ी में पेट्रोल भरवा दे भैया। आगे चलते हैं, अब हमरे भाई के आगे पीछे लखत आवत हैं। आज यहाँ साथे चली, फिर आगे हम आपको बताउब भैया का का भा है हमरे भांजे के बराती में। तब तक के लिए बाय। हेलो भैया, अब देखा हम लोग ये महुआ में एक दुकान पर रुका ही, यहाँ चाय और पी के तो आगे चलो। कितनी देर रुक गए यार भाई? अरे यार भैया रे, देखा जाए, ये खाए जाते हैं यार, जानता है कबो खाए रजनीगंधा। लेकिन कबो कभार खाए ले थे कि चलो, चलो। नहीं, छोड़ दे, नहीं सब फैंस नाराज हो जाए, ठीक है? नहीं, फैंस तो पूछ ही कहा थे। ठीक है भैया, आगे चली थी, मिली थी।